अरे कइला यारी गोरिया, कइला यारी गोरिया, घसियरिया के बहनवा, कइला यारी गोरिया। आज फिर खवाई दिहो बाबा तू हमारी खेत आए। वाह रे बाबा, एक दिन होइ गए, दुइ दिन होइ गए, अभी रोजे रोज तू नाश करावत हो हमार खेत आए। आवे दो आज, आज बाबा ओघाई जइहें, जो रोज बाबा के भैंस तुराई तुराई खेते में हमरे आए। हमें तो लागत है जानो, बाबा खोल के हाँक देते हमरे खेतवा में यहाँ। आओ, आज बताई थे तुहूँ। जय राम बचवा। जय राम बाबा, जय राम। ओहो बाबा, ई बताओ, ई एक दिन होइगा, दुइ दिन होइगा, या आज फिर लागत तोहार भैंसा तुरा के का खेतवा खा ली हमार, हैं? कहियो चरी खा ली, कहियो धान खा ली, कहियो गेहूँ खा ली, ऐसे ही रोज नुकसान करत ही। तुराई गई होई। तो ई कई दिन तक बर्दाश्त करी? अरे बचवा, तो हम तोहार खेतवा कहूँ जान के चराई थे? नाई तो हमार बात सुनो बाबा कि एक दिन होइगा कोई बर्दाश्त करी, दुइ दिन कोई करी, अभी रोजे रोज तो हम ना करी पइबे। बताओ, एक मारी एकदम चर के बहाई दी, डुंडे राखी सत्तर सत्तर खूंटी। अब हम का करी? तो खेतवा तोहार गाँव किनरवा हम कहूँ जान के चराई नाही बाबा, ई बात नाही है। तो गोइड़े खेत है तब तो मने ई बताओ बाबा कि जैसे मान लो कि हमार गोइड़े खेत है, तो तू रोजे चराई लेबो? तो मने हम अपने भैंसिया कही थे कि जाए तोहरे खेतवा में चरी आवे बच्चा। नाई, हम ई नाई कही थे। हम तो अबहीं तक सोचे रहन कि चलो पशु हैं, तुराई के खा लेती, कौनो बात नहीं। लेकिन अब हमें ई लागत है कि तू बाबा ई खोल के और हाँक देत हो अपन भैंसिया हमरे खेतवा में। तो मना होए जवन करो बच्चा, और का? नहीं तो ई बाबा, ई ठीक बात नहीं है। तब का करी बच्चा? नहीं तो बाबा, हमार बात सुनो, दुनिया भर भर्ती लागत है बाबा, चाहे जौन फसल बो, जानते हो आजकल खाद पानी कितना महंगा है। हाँ, वो तो है बच्चा, जाने। नहीं तो एक बात जान लो बाबा कि अब हम वरहना ना दियब, अब सीधा इन्हें हम लेके जाब बनगवा। अच्छा। हाँ, अब या तो कानी हौज मा करियाई दियब, तब बादी में ना कहो भैया कि काहे के लइगो हमरे गवा भैंसे करियाई दिहो। हाँ, एका जान लिहो। मना होए जवन करो इतना इतना भर्ती लागत है, एक दिन, दुइ दिन कोई बर्दाश्त करी। अब गोइड़े खेते तो तू रोजे तोहार पास तुराई तुराई हमरे खेते में आइब करी, और तुरात है कि भगवान जाने रहती, तू उठ के खोल दियत हो तो। नहीं बच्चा। अब हमें तो विश्वास नहीं रहेगा तोरे ऊपर, जब ये मेरे तू कहत हो। तो अब जान के नाई खवाएन बच्चा। नहीं तो बाबा, अब हम इन्हें करियाई दियब, एका जान लियो, अपन गाय भैंस बचाई के राखियो। अगर अब दोबारा हमरे खेते में चरिन, तो ठीक ना होई। ले जा बच्चा। हाँ, जब आओ, एक दिन होइगा, दुइ दिन होइगा, अभी रोजे हम आई थे बाबा, जब देखो तब। अभी को दिन परसों हाँके नहीं तोरे बछवा कहीं। कहियो गाय, कहियो बछवा, कहियो भैंस राख्यो अपना। ई बताओ कि लागत ही, तब तो दूधवा ले जात हो, बेचत हो, पैसा इकट्ठा करत हो, और दही मथत हो तो लोटा लोटा अपना पियत हो। कहियो कहो कि हलो तुहू ले जाओ पियो। नहीं। तो हमरे खेतों में काहे तोहार पसुइया हो? नहीं बचवा, तो मजबूत बांधे रह। नहीं तो हम ई नहीं कहते। तू मना हो जस बांधो, मना हो जस अपने पस का छेको, हमार जिम्मेदारी नहीं है। लेकिन हमरे खेते में अगर आई, तो अब बाबा का जान लो कि अब उन्हें हम ले जाब, करियाई दियब। अब या तो ले जाब कहूँ दूर, उन्हें हाँक के तब आई। ठीक है बचवा। हाँ, तो एका नोट कर लियो। मना हो जस करो। चाहे खेत भर चर लिए, ये घर के मनई हमरे जाए वाले ना है कि खेत में जाए के देखी, और तुहूँ नहीं जाए पाओ तो। का भवा? का भा? हाँ, बकबकात हो। मने का भा कि अबहीं खेतों में गए ना, यदि घास काटे, ओकरे बाद में पूरा खेतवा चर ली सुन के बाबा वाला, पता नहीं बछवा है, पता नहीं भैंसिया। तो मने जब तू खेतवा में रहे हो, तब ना आई हाँक पाए हो। तो मने जब भैंसिया उनके रतिया में तुराई के खेतों में चली जाती है, तो वो अब चली हम रतियों के यहाँ हुआँ खेतों में पहरा दी, चली खेतों में यहाँ बिछौना ओढ़ना लेके हुआँ बोली। तो हम का करी? अपना नहीं घड़ी घंटा जाए तू घूम पाओ तो कि देखी अपने खेते खरियाने में का है। जाई तो है। एक तो ये छड़ुआ गाय और जो बदेला गाय बछवा है, ये परेशान किया है, ऊपर से नहीं गोइड़े खेत। तो हम का करी? भगवान जाने रोज इनके बाबा के गाय की तो भैंस पता नहीं चरत है कि खोल के हाँक दिया था रतिया कहीं। हाँ। तो मने हमार कवन गलती? तो मने भैया तुमका नहीं देखाते कि कितना कितना पैसा लागत है खेतवा में यहाँ। अब यह गए ना देखो, आधा खेतवा आधा ज्यादा नाश करके हुआँ बहाए दिन घास काटे के ना हम तब देखें। तो हमहू तो वहरियन गए नहा। नहीं भैया, तो घड़ी घंटा चला जाओ करो अपने खेते को, वहरिये टहरो घूमो, वहरिये देखो अपन खेत पानी की। मने कौनो देखा तो दुनिया भर छड़ुओ गाय बछवा जो नहीं है, वो परेशान किया है। और ऊपर से नहीं इनके बाबा के भैंस तुराई जाती है। अब वो कहते कि बच्चा हम रतिया में यहाँ का करी, वो के जानी कब तुराई के चली आए। और देखे न, हतना पातर पातर लुकड़िया से खूंटा गाड़िया हैं, तो कैसे रुके हो गाय भैंस? पशु तो हुअबे करें। नाहीं तो भैया, अगर सही ढंग से खेती पाती करबो, तब तो बची, और नहीं वादी के लिए कुछ तो चरे जात है, गाय भैंस चले हैं, कुछ बंदियला चलियत हैं, और कुछ भैया पता नहीं, भगवान जाने का होत है। जाके देखो गन्ना के खेतवा में दुनिया भर गन्ना ऐसे दहन बिहन टूटा पड़ा है। पता नहीं गाय लोटिस, भैंस लोटिस कि मनई लोटिन है। ठीक है, और का? हाँ, तो ओकर रखावे के होए तो अपन जावा करो, घड़ी घंटा देखा करो भैया, और ना रखावे के होए तो अपन जस मना होए तस करवा, और का। हाँ, रात भर हम हुआँ जाके खेते में यहाँ नाई वल पैबे कि हुआँ चली पहरा दे, राती का ओढ़ना बिछौना, हमहू मनई होई। ठीक है। हाँ, ठीक है, तो चला जावा कि आज से नहीं हुआँ खेते को घूमे टहरो, वारी अपन पास देखियो 8-9 बजे राती तक, और राती में एक दो चक्कर मार दीन करो, नुकसान हो रहा तो होइन गवा। चला जावा करबे। ठीक है, और का।